सेकंड। चलो, पास कौनो देखात ना है यार, कुल कहाँ गे साले? लाओ, कौनो लगा फोन मिलाई। कौनो का कुल लगता है, लाओ तौसीफ भाई लगा मिलाई, भाई अइबे करी भाई, खाली ना हाथ। हेलो। हाँ सिराज। कहाँ हो तौसीफ? कहूँ नाय, बस यहीं गउँवा में टहरत घूमत हन। का भाई, कौनो काम है का? अउते यार, तनी देर तलवे बैठा जाए, टाइम पास होत यार, हम हुआँ नहीं ठहिना। कौनो काम है का, पूछित हन? अरे कमवे है, आओ तो तब बताई अब्बे। ठीक है, रुको, 5 मिनट में आइत है ना। आओ, आओ, हर दे आओ। ठीक। कहाँ गवा सारा, बहिन तक ना आवा। जा काव यार। चकबक चकबक जाने की हाव यार, क्या का हियरे बात हो? तोहिन का हियाँ देखत है, उतना देर काहे लगा अरे, अब जनते हो यार, पैदल आवे के रहा उतना दूर से। हमार गाड़िया उठाए लो तो। तोरे गाड़ी ही? यार, का बात करत हो? हमरी गाड़ी नहीं। तोरे गाड़ी ही आए? तू मंगनी साइकिल दूसरे चलाओ, तू कहा तुम्हारी गाड़ी ही आए। अरे, इतना लंबी लंबी ना फेंका करो भैया सिराज यार। अरे, अरे। गाँव में कोई हुआ दुबई से ना कूदन है। अरे यार, जहाँ रहत रहेन, वहाँ गाड़िया हरदम लिहा रहत रहेन। अच्छा, बस चुप रहा अब। अच्छा, चलो ठीक है। काम कौन ना होगा, खर्ची बुलावे हो? का, कौन काम रहा? यही काम रहा कि दो ठो बात जानी थे, कहो तो कौन बताई पहले? अब एक ठो चाहे जोन बताओ, चाहे नीचे से बताओ, चाहे ऊपर से बताओ, बताइबे एक ठो। हाँ, तहन कहूँ चलबो? फिर वही बात आ जाएगी, जो गरीब हो ना आदमी। नहीं, ना जा भाई। अरे, कमाए अमाए। अरे यार, ये का खर्ची बुलाए हो तुम मैं? नहीं, एक ठो काम और है यार। तो का बताओ ना, डायरेक्ट मुद्दा पाओ ही, घुमाओ उमाओ ना हार भार में। सुने हैं तहार मतलब तहार बदनामी करत थी। अरे बाप रे। हाँ यार। ये कहा था? अरे गम्मा वाले कहत रहे भैया, तो हमहू सुनन। अरे करबे करी है। का है? 10,000 उनके रुपया छुआए थे यहाँ। बे? हाँ। ये कैसे हो? अरे वो ज्यादा हीरोइन बनत रही ना। यार 3-5 करत रही। अच्छा। अच्छा, गड़िया बेच दिहो। बेच दिहन। ते तो बहुत निपटाए दिहन तुरंत। बहुत बड़ा हरामी निकसे यार। अरे तो आज से हन, बचपन से हन। अरे तो का हम जानी थे बचपन ही से तुमका। एक दिन एक मिला मछरी के जाल लगाए रहा तो ही निकाल ले गए रहा। हमार सब जानना तो आए। अच्छा, तोहरे साथ में रहन बचपन ऐसे। हाँ। तो जानते ही और नहीं। जानू ना, गली गली चुचवाए चुचवाए हमार बेइज्जती कराती। तो काहे बेइज्जतिया मान लेन तो? अरे सुनो ना यार, 10,000 छुआई दिए ना तो बेइज्जती करबे कहीं और का कहीं पई है। अच्छा। लेकिन यहाँ एक बात है भैया। कौन बात? बहुत जानते हो शायद लौंडियन की कितना सुनाई है। हाँ, वो तो है भैया। हाँ, तो कोई जाने के ना पावे। देखो, बच के रहो, नहीं तो चाप जाबो। चाप जाबो तुरंत। अब जाने का ना पावे, गम्मा भर जानते ही वैसे। तो गम्मा वाले अपने साथे ना आए हैं। अरे हाँ, वो तो है ही। हम ही ना जानते हैं। तब तुम्हें के बतावा रहा, सुनो रहा का कोई से? अरे एक दिन बतावा रही, कहीं ना बतायो ना तुमसे, लेकिन तो तू जानते हो, अपन हित आदमी हो, तो बताई दिहन तुमसे। देखो, थोड़े बच के रहो। बची कई का रहा है ख्याल, अब की छगड़िए बेचन है कि भैंसिए निपटाई दिए। बस ओकरे बाद छोड़ दियो। अरे यार, बहुत मामला बहुत खराब है एकर। कुछ ना होई यार। मानो भाई। अरे यार, फिर छुआई देबे जब पैसन किया तो टेंशन ना लियो। तू मनते हो ना दोस्त, हमारे बात कहिए, कहीं हो रियला जाबो। अरे यार, मेरे भाई, कुछ ना होई हम यार। काहे, तुमका कोनो पता है, कौन, कहूँ बाप दादा पुलिस थाना में है? ये चक्कर अब की फिर रियल लिए भाई, भैंसिया कितने चाहिए? 50-60 के तो चली जाई। ऐसा है, महंगाई है। तो वो अब की लपियटा भैंसिया, बस ओकर बाद कही जो हम तुम्हें जानते ही ना हैं। हाँ, वह ठीक है, कौन बियाह भा है यार? हाँ, के जान पाई। चलबो? अब नाही यार, अब देर होत जाइथन घरे यार। अरे हुआँ कमाए। नाही, अब हम जाइथन यार, देर अरे रुको ये। नाही, अब जाइथन। अरे सुनो नाही, नाही, नाही। अरे यार रुको भाई, चला जाओ भैया हे। अरे यार, ऐसा ही तेल, साबुन, ये सब लइके आई थे, एक दुई दिन में खतम होइ जात है यार। तो सबके खतम होत है यार। अरे यार, बिल्कुल गैस वैस कुछ मिलते ही नहीं, तेल वेल सब एकदम से बंद है। तो ये तो हइये है। कहूँ आइन जाए नहीं सकत हो। का भई हो, का भई, सब हियाँ का धई के मठे हो, माठा ऐसे धई के ऐसे, ऐसे किया हो। माठा खतम ना है मठे है। हाँ, तब का भई? तोहरे तेल साबुन नहीं लागत है? लागत के ना है तेल साबुन यार। तो? तब? हमरे हियाँ लाइत है यार, दुइये दिना में हियाँ चार चार बट्टी साबुन है, तेल खतम होइ जात। का बार में तो सब जगह यूज करत हो। अरे यार, नहाई ना तब। नहाई ना? और का? हम मनई ना हुई? एक एक दिन हम दुई दुई हम बार मनई ना हुई, हम मनई ना हुई। अरे तू मनई हो का, तू जानी था, एक एक दिन हम दुई दुई बार सब जने नहात है घर वाले। हमरे हियाँ के सबुनिया 4-4, 5-5 साल चल जाती, तो सब कवन नियर हो यार, धार सबके एक दिन में साबुन खतम हो जाती। का कहा तो? जैसे अब ये बैठ जाओ, नहीं तो हमरे कहूँ हार्ट अटैक अटैक आई जाई, मर मराई जाई, भी आओ, तनी भर इधर ये बैठ के बताओ। का कहा तो कि 3-3, 4-4 साल चलत है, हैं? हाँ मेरे भाई, 3-3, 4-4 साल चल जात है इसे, हैं? जवन जवन साबुन लेके आई थन। ये कवन साबुन लेके आवत हो, अमेरिका दिल्ली से लेके आवत हो का? नाहीं यार, अमेरिका दिल्ली से नाहीं। जबीला बाबू दुकनिया से ली थन सबनिया। बे? हाँ। उन्हीं नहीं तो हम पता नहीं कितना साल से लाई था यार, हमार तो दुइये दिन में खतम होइ जात है झर झर। हमार तो काहे ना खतम होत भैया? वही तो हमहू नहीं जान पाई भैया, का बताओ, हमरो सबके चलाई भैया। यार, हम असल बात है, हम नहाइत ना है। तू बहुत बड़ा भैंसला आदमी हो यार, तू। ठीक है यार। बगली नहीं बैठे लायक है यार। ठीक है भैया, अब बताओ यार, अब ये तो सबुनिये ले लियो, तो नहाबे करो यार, तो ऐसे अच्छा तब्बे हमार 3-4 चली भैया। अरे यार, तोहरो बतिया सही है, पैसा बहुत लागत है। हाँ यार, तो अच्छा नहाबे ना करो। इससे बढ़िया नहाबे ना करो, सही कहा। हाँ। सबुनिया से बढ़िया ना खरीदो। हाँ। हम तो आज के बाद लइबे न करबे, 2 साल काव चली, लइबे न करबे अब। वैसे पानिये से नहाओ, का करे के? बात सही कहो। और तू हो? हम तो यार सबुने ना लाइत है, पैसवे नहीं बचत है। या, पहले हमें नहीं बताइन। हाँ। ये रे का होता है, हम नहीं लाई सबुना। और हम अहिन लेके आओ, तो ना बताओ रहे कि 2-2, 3 दिन में इनके यहाँ खतम होइ जात है, यही मेरा हाँ की रही है। हाँ, तो भैया देखो यार, ऐसे करो कि तो साबुन ले आओ, धरे रहो का, दिया दिया ना हो खाली सबुनिया ओकर जैसे, ये चिकन ऐसे लपेट लपेट ऐसे धरे रहो का। बे, ऐसे अंगुरिया छो तब ऐसे लगाई। हाँ, अंगुरिया छू लियो थोड़ी सा ही। अगर तो देवा भर लेकिन साबुन लगाए कौन जरूरत यार, नहीं तो ऐसे, ऐसे नहाबे ना करो। लेकिन तो सबुना भियायो ना। हाँ। भिया देबो तो ढेर गल जाई तुरंत, हाँ। गल जाई यार। निकल आई अंगुरिया में, हाँ। लग जाई। हाँ, जुगाड़ से काम करो तब भाई अब जिंदगी जी मिली भैया, नहीं तो यही जमाना में जिंदगी ना मिली जी पाइबो। 10-10 रुपए साबुन मिलत है यार। अरे यार बताओ, गेहूं बेच के हम खाना खाई जान। अरे बाप, यह मेरी स्थिति आ गई यार, हमारो खुद बताई नहीं पावत रहनी, मेरी स्थिति ही यार, का बताइए भैया। तो ठीक है, यही करती बुलाओ रहा। यही एक के कमोई रहा यार। तो ठीक है, अब जाई था ना। तुमका बुलावा के रहा? तू तो अरे हाँ यार, हाँ यार, हमहूँ चूतिया हैं लागत एकदम। तो कहाँ जात रहे हो? अब ऐसे जात हैं, तू सब देखेन बक बक बक, यहाँ कुछ साबुन तेल करे रहे हो, तुम कहें लाओ देखी का कहा तू। का बताई यार, एकदम से परेशान हन भैया। अब हम आए ना परेशानी तार दूर कह देंगे यार। हाँ, हाँ, बिल्कुल, अब निधर के हन यार एकदम से। साबुन की तो ले आओ, जैसे देखे वैसे ही। अगरबत्ती सुलगाई के हम ऐसे ऐसे कही लियो, जौन करे कोई। हम तो सबनिया ना लाए। अब हम लइबे न करबे भैया, लइबे तो 2 दिन में खतम होइ जाई। अच्छा, ई बताओ, कपड़वा धोए वाला कैसे चली? कपड़ा धोए वाला? हाँ। जब नहाबे न को ना कपड़े उतारो। अरे यार, तो नहाए तो परी ना, सिर्फ पानी से नहाओ, लेकिन तो नहाए तो परी यार। आई? चिकनी माटी धोई लियो। तो और गंधाई जाई कि? गंधाई जी? और का? चिकनी माटी कबो तू यूज करे भाई आज तक? चिकनी माटी का यार, वही के सब घर में लीपे पोते खातिर लाओ रहे पहले। तो गोबर से धोई दियो कपड़वा। गोबरवा से यार गंधाई जाई ना। चूतिया आदमी हो का यार? चूतियान। तो कैसे धोआ थे? साबुन से धोआ थे? 4-4 दिन गंधाई एकदम तो पसीना कैसे धोआ थे? साबुन से? हाँ। अब पूछत का हो, पूछत का हो तुम? पता ना है तुम्हें साबुन से धोआ थे तुम? तब का लब लब हुआ किया तुम ऐसे घंटा से यार बार घुमाए थे। तो यार तू जुगाड़ो बताओ। जुगाड़ा? अरे, अब हर चीज के जुगाड़ में हुआ था यार। हम सोचने यार कपड़ों धोए वाला मैं यार बहुत चूतिया आदमी यार, हट। सुनो यार, बताई दे भैया। सुन लियो तौसीफ भाई। नहीं तो हम नाश होइ जाब भैया है। अरे दादा रे दादा, इतना दमदार आई गई रील। काव खेस काढ़े हो फर्जी में? अरे एक ठो रील आई गई, बहुत मस्त रही यार। रील ये देखो दिन के दिन। हाँ भाई यार, तो हमारे तो एकदम रसान हो जाएगी वीडियो एकदम। रसान का आवाज है? राजा भैया बगेवा जानत हो? हाँ, का भाई मान? ओ दारू पर रहा बैठे ना। हाँ तो? अब चथरुआ गट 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 पिए चला गया यार। आय? पी गा सार पूरा? पूरा कम से कम रहा वही 5 लीटर दारू। नसान वसान नाई? बे वो चापे चलावत है कहीं। अच्छा, तो का भाई कुछ मरा मरा मर वर गा होई सार सब तो। अब्बे मर गवा कि गम में घूमत है। ठीक है यार, खाओ तो 5 लीटर से गट गट पिए कुछ जाई नहीं पड़ा यार। यहाँ अपने गाँव में जाना तो एक बोतल चाहे जैसे तो मरे लागना सारी कुल ऐसे लब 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 ऐसे कह के, ऐसे ऐसे कह के चलत है कमरिया में हिला के एकदम। हाँ बका तो, अरे यार इतना चूतिया हम यार अपने गाँव में पी लेते हैं यार कुल ऐसे लब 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 कह के चलते साइकिल वाइकिल से यार। अरे का तो हम हो जाए ना, एक जने मुड़िया फोड़ के आए रहा घर। तब तू 5 लीटर कहा यार, तू का भा काहे ना कुछ? वह यार हमारे दिमाग में नहीं बसत यार, गड़गड़ गड़गड़ पी से एक ससिया में जान जाओ। अरे यार, तो यार, कोनो मुँह तू तो नहीं भाई घर, हाँ? अब ये का तो नहीं पता भैया हमें, हम देखेन तब धई के चढ़ाई रहा है गन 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 गन। ख्याल से कोनो मूड के भर के हुई, अमोनिया समझ के पी गए हुई हैं। अरे सही में तो। हाँ, लागत तो है मुँह गइया। अब भाई नहीं चढ़ा, और चलो देख चाहिए तो। चलो देखी का भाव है। तौसीफ भाई, हमारे यहाँ दो दो ठो ट्रक है। और हमारे यहाँ दो दो ठो ट्रक खड़ा है। हमारे यहाँ दो मंजिला घर है। हमारे यहाँ दो मंजिला घर बना है। हमारे यहाँ बहुत पैसा है। हमारे यहाँ बहुत पैसा है। हमारे चार पाँच ठो गाड़ी ऐसे पड़ी रहती। और हमारे यहाँ ऐसे अखाड़ा में पड़ी रहती। हम सब तो थरवा वरवा छुई ना है। और हम थरवा पंचर करे हन। हमरे यहाँ लैम्बोर्गिनी ऐसे परी रहती है, हमारे दादा वादा चलावत है। और हम लैम्बोर्गिनी ऐसे भिखारी का जैसे चलावे खरती ऐसे, भाड़ा पहिया जैसे हम। जितना सब धूल उड़ावत है ना, उतना हम पैसा उड़ाइत है। जितना सब धूल उड़ावत है ना, उतना हमहू पैसा उड़ा दिए सन। अच्छा। हाँ। यहाँ का बड़ी बड़ी भाई के, हमरे यहाँ 300 रुपया काम लगाए हो। और चलो, चलो कि तो अब भाई तनख्वाह काट लिया आज। तौसीफ भाई, बाद में मिलत ही। सार नहीं कहे है, बहुत बड़ा चूतिया रहा। फईके ना तो हमहू ना पीछे हैं, ना पीछे अलग हमहू बहुत रही सन। इतना बड़ी बड़ी का झारे हो? अम्मा बुलावत हिन छगड़ी चरावे का, जल्दी जाओ, तब यहाँ करोड़पति बनो बैठ कर। चलो।